अरे प्रधान बेटवा, 70,000 के भैंस लाए, दूध ना देती है, दिक्कत की बात ना भाई। अरे यार काका, तू हमार बात ना समझता। बतावा। डॉक्टर के देखावा, दूध दे। अरे तो डॉक्टर देखाओ, का डॉक्टर दूध दे लगी है? अच्छा, ये बताओ काका, तू गोली वोली खाए के आए है का? अरे नाही बेटवा प्रधान, कुछ ना खाए हैं। तब फिर यार काहे इतना जौन आटे पगलवावत हा तू हमका? अरे जात है प्रधान। दिमाग खराब करके रख दे यार। इनसे एक जने समाज और जीव बिगान रहत है। घरे में झरोखा खोलवाए दे, आज जब एका कहा मुनवाए दे, समझ में ना आए। झउआ भरे के पाती हवा चलेवा दी, घरे में चली आए। इनका बाहर एक होत नहीं। ई मेहरारू इतनी फूहर बिया ना, बाहर के हमरे मोहारे के सामने कई दे, तनिक मनई का हाथ उठाए के फेंक दे। रहा तो कम बताई थे, रुक जा। सिज्जू भी आई गया बात है। अबे तो हम उसरैनिया बहार के जगह कुरिया के गए, ई कैसे छितराए गए माँ उसरैनिया सब? ए नहीं गुन होए छीटे होइहैं। छोटका, हे छोटका। कावा चिल्लात बाटू? हियाँ आवा पहिले तू। का भा? ई बतावा, ई उसरैनिया हियाँ बहार के करे रहे, काहे बिना छितराए दू सब तू? हम कह दे तो का इहे जगह बा हमरे मोहरवा के सामनवा? अरे तो हम कहती भरे तो आवत रहे, उठिए छोड़ तो देइत ना ओका हम। हम कहते उहू बहार के इकट्ठा कर सकत रहू, कोनो जरूरी नहीं इकट्ठा करा। चलो ठीक है, आज के बाद अगर तोहार उसरैन हमूर तनको है ना, तो हमहू छितराए देब, समझू कि नहीं? हम तोरी के ना इतना फूहर ना ही, ठीक बा? नहीं, तू बड़ी नीक बाटू, खाई लेबू जौन चार दिन धरे रहबू बर्तन हुई घरन में। लाग गए इतना तेज, सबने मेड़ काट काट खेते में बढ़ाए लई हैं। का कर दिया तनी हियाँ आवत हो? का बा, जहाँ गए रहे पैसवा मिला? कहाँ पैसवा मिला? गए रहे मांगे, तू खुदे कहा था यार, हम खुदे पैसा हेरत ही। एक काम करा ना, हाँ। चला जा प्रधान किहाँ। प्रधान किहाँ जाए तो चला जाए, लेकिन वो बहुत कंजूस है। पता अरे एक दिन जाए में कौन दिक्कत बिया? अरे जाए चला जी, पता ना देख ना दे। और एक बात। का? अपने भौजी समझाए ल्या। का भा? वो ज्यादा परपरात है, सारा कूड़ा बहार के अपने मोहारा के सामने कइ दे रही हैं। अरे तुहू बहार के उनके मोहारे के सामने कइ दे हो तू। करे रहे बहार के, गरियावे लागिन, बहुत उल्टा सीधा बोले लागिन ही। अरे तुहू करे रहे, झरिया दे हो तू फिर उनका। तू पागल बाटे का? हम उनका इतनी मोट टाट बाटी उठाए पउबे? अरे पगला, ओस ना कहती झरियावे के, मुँह न झरिया सकत रहू ना। तो उनके मुँह ना ज्यादा चलत है, इतना हमार चलत ना, ठीक बा? इतनी बेकार बेकार गारी देत रही, केस दे, हमरे बस के ना बा। अरे अंदरो त हमका बहुत बोल लेत हू, उनके सामने ना बोल पाउत हू तू। तो हाँ, बात दूसर बा, ठीक बा? चला ठीक है, का करिए, टटिया बांध दी का फिर? हाँ, टटिया बांध दे ना, उनका शकल देखब ना, आपन देखाउबे हम। चला ठीक है, हम व्यवस्था कर देंगे। तो सब किचहनीन होत रहत। बांस बांध देती, अब ठीक है? हाँ, अब सही बा। न तू वो कहती जाओ, न वो ये कहती आ पावे अब। हाँ, ये बात बा, अपने जिंदगी में पहली बार तू काम सही करतो बाटे। हाँ, ये सब तो हंसबे कहा करत रही, सही करत ही की। ए, मार माँ कहा कह देत बाटे। पकड़ा। हम तो कहत ही ना, हाँ। पक्की दीवाल उठा दे और सही रहे। लाओ दे पैसवा ईंटवा का। पैसवा रखे होई तो का तू रहे, मिस्त्री लगवाए के हम खुदे काम करवा ली। अबे पैसा ऐसे मांगत है, पक्की देवाल उठवाए दिया यहाँ। बेबी चा चा चा, बादी पाँव पाँव पाँव, या यो यो यो, बेबी आ ओ ओ, पालू ओली चौल बेली चाव चाव चाव, बेबी पाँव पाँव पाँव। हमरे लागे लू लू लू, हम पियब जू जू जू। हियाँ बाँस बाँध उठा कैसे? ए, सुनतिया? हियाँ आओ, पहले आओ तो। घरे में अंदर सोवत यही सब का बाँध उठा बा हियाँ? के बान्हिस, हमका नाय पता है। अरे, आए हैं गौना वाले, बाँध गए हैं का? के है, बोलावा? एनही से तबही भय रहे कि चाहे ना, एनही गुण होए। छोटका, ए छोटका, केवड़वा खुला है, यहाँ ना, कतौ चली गए यहाँ का? कहो, बहरवा निकलबे, सोते रहबे अंदरवा? के दरवाजो तोड़त आयो? के दरवाजो ना तोड़त है, पहले बताओ, काहे ई निपोरा लगाया है? निपोरा ना, हम गाड़े ही बाँस, समझे ना? काहे बिना होई? ए यार, अंदर कबाड़ बाड़ हमरे गई थी, कह देती, हम आप बाँध दी नहीं। मतलब, ये बहारत है तो ना करती का? ए बहारत है तो बहार देती, समझे? अरे, तो हम लाग बहार के करे रहे, टोकरी लेके आ रहे, भर के बहावे जात रहे, ठीक बात ना, तब भरे में यही छितराए दी, उनके गलतियाँ सुन्या तू। अरे, तो कुरुआ हुआँ लगाव कर, हियाँ ना, लाग जिन लगाव कर, समझो? यही कुरुआ लगाए रहे, जा तू बसवा बाँधे यहाँ। हाँ, बाँस बाँधे, तू आपे देखा, हम आपे देखत ही। यही बिना तो कहत रहे दीवाल पक्की उठाए ला, ना इनका शकल देखब ना देखाउब आपन। हम कहत ही कि अगर तू हमरे बगली घरे बनाया यार, हम गाँव छोड़ के बिना खेते में बनाए, हम आपन गाँव से सुकून जिंदगी जियब, तू हमरे बगली फनाए ले हा। अरे ठीक है, फिर लेके रहा, यहाँ चलते हम बनाए ले, हुआँ जो ना दुई बेस से। हाँ, बहुत ढेर खेतो बा, तू 10 जगह घरे बनावत रहा ना, वह निहा दिया, लहसुन धनिया बहुत जगह ना है ना, ओकरे बाद चलता घर बनावे। हाँ, तो ई गौनम तू रहा होता तब पता चला, तो अपने खुल्ला माइक बनाए ले हा। ई में ना तू चली आओ, बगली ही बनाए रहू मुड़वई पे। हम कहा थे, तू हमार मुँह ना देखा चाहतू ना, चली जा गाँव में उही। अरे तू ही जा, चली जा, कोलिये छदिये में रहा है, काहे हम जाई? जाबे, करेरे जाबे बहन। ना रास्ता बा, ना दुआर मुहार बा, चली हुआँ हम ले ली। तोरे कुछ ज्यादा यार चुन्ना काटत है, हमका ऐसा लागत है। होश में बोले, बताए देते ही। होश में बोलता यही यार, मारे यहाँ ही बाँध है यार एक। बाँध देबे करब, तो दिक्कतिये का बा ऐसी? दिक्कतिये काहे ना आई ना, अपने पूरा सकेता मुहार लाई ले, हमका दे दे ई। हम कह दी, हम तोहरे में गाड़ी बाँधी यही। बतावा। अरे तो का करबे यार, मतलब तू बस यहाँ बाँट लेबे बहिने ऐसे? बाँट लेबे करब, रोज रोज इहे की चाहिन होए तो। एक काम कर, देवलियो अपन अलगावा हियाँ से बताई। अरे पैसे रहने तो हम देवाल उठा ली, समझे? हियाँ देवाल उठावे ना करी, देवलिया अलगा ले, ठीक है ना, जौन भर के हम लादे है लेंटरवा। ठीक बा, चार अंगुर हम अपने में खसकावत ही, तू चार अंगुर अपने में खसकावा, बीच में जगह छोड़ा। पहले हम बनाए, बाद में तू आऊ बनावे। हाँ, तो अपने छोड़े ना बाटे, चलिए हम छोड़ के बनाई, काहे हम छोड़ के ना बनाऊ? तो आए तउआ त हाँ। चला, उनसे तो जीत ना पउबे। अरे यार, तू उल्टा सीधा करता है, नहीं कहे हम काम, समझा, हम ना करते ही। हाँ, मेरा कहे ना कर, का तोहरे कहे करी क्या हम? नहीं करा, तो का मना ना करती, करा, ठीक है। मेहरारू कहा ना करिहे त खाऊ पइहे। देख ले, देख ले, तोका ई ना कही, इनके मुँह लागा ना करे, ज्यादा कचर कचर करत हिन। और तू कहबे कि उनका झरिया देख रहा, ऐसन झरिया दी ना। अरे चला। इनकी ना टिपिर टिपिर हमका इतना बोले नहीं आवत। अरे जा, तू बहुत नीक है। देखा कुल बटे अब। रुका, हम प्रधान लिया के आवत ही हम। चला ठीक है, जल्दी आवा। का हाल है काका? प्रधान बेटवा, हाल चाल ठीक है। कैसे चल्या? हमार भैंसिया बच्चा कहिस ना। हाँ। दूधवे ना देती है। अरे तो का करी, चली तो आ हम भैंस लगाई। अरे ओका दाना पानी दे, पशु आहार दे, तो जाके दूध दे। हमार कहे के मतलब, पड़ीवा खतम होइ गया ना। अच्छा। और हम सोचे थे तू चला चलते हैं। हाँ। भैंसी के लगे खड़ा रहता है कि जा तोहार चेहरो देख के दूधो दे देते। का हो काका, मतलब हमार सकल लेरुआ खान मिलती है, जौन चली तोहरे भैंसी के आगे खड़ा हो जाए तो आ भैंस दूध दे दे, ई बिना प्रधान हमका बनाया तू। काहे नाराज होता है प्रधान बेटवा? अरे तुहिन तो कहे रहा तोरे हर सुख दुख में काम देबे हम। अरे काका, सुख दुख के मतलब आ तोहरे घरे कौनो दिक्कत परेशानी होय। अरे प्रधान बेटवा, 70,000 के भैंस लाए, दूध ना देती है, दिक्कत की बात ना भई? अरे यार काका, तू हमार बात ना समझता। बतावा। डॉक्टर के देखावा, दूध दे। अरे तो डॉक्टर देखाओ का, डॉक्टर दूध दे लगिहैं? अच्छा, ये बताओ काका, तू गोली वोली खाए के आए है का? अरे नाहीं बेटवा प्रधान, कुछ ना खाए हैं। तब फिर यार काहे इतना जौन आटे पगलवावत हा तू हमका? अरे जा नहीं प्रधान। दिमाग खराब करके रख दे है यार। बताओ का काम है हो? प्रधान भाई। हाँ। अरे यार, हमरे भैकरा सनक गा है यार। अरे तो सनक गा है तो यार, हॉस्पिटल में इलाज करावा। अरे वो ना सनका है। तब? मतलब यार, आपन झगड़ा करत है यार, मतलब जौनी का आवा जाए क्या यार, वही लायक बांस बांधे हैं यहाँ यार। तो भाई गलत करता हाँ। हाँ, तो उनका आज समझाए दे प्रधान। अरे तो समझाए दे तो तुहिन। अरे यार, हम ना समझा, मतलब हम समझाओ तो मनते ना, उनका मेहररुआ जौन सथवा है। अच्छा, एक काम करा, तू चला, हम आवत ही। ठीक है, जल्दी आए प्रधान जी, आए, लेट ना करे। ठीक है, ठीक। ओए, पहले इधर आवा। का हो, तू हमार गड़िया लइके और इनका लिया के कहाँ उड़ा रहा? आज ब्लॉक में मीटिंग रही ना प्रधान इनके। ब्लॉक में मीटिंग रही? आज तो छुट्टी बा। कहाँ गए रहा? बताओ बे। शॉपिंग करे लिया गए रहे। तू शॉपिंग करे गए रहू? और का? अच्छा, मतलब प्रधानिन होई के यार तू जाबू शॉपिंग करे, वोट मांगे के बाद घरे घरे हम जात रहे, जब कहत रहे चला वोट मांग आओ, कहत रहे हम ना जाबे। शॉपिंग करे बरे इनके साथे उड़ी आ तू। चला अंदर। ए, कहाँ तू? हैं? घर में जात रहे। हाँ, घर में जात रहा, घर के नौकर रहा। उनके पिछवा पिछवा का लागा है? एका लइया हटावा हियां से। कतौ जाइत हो तो जौन आटे गाड़ी न रहे। कहो जोखू, जोखू। आइए प्रधान, आइए। हाँ। देखा था हमार भइवा, ई जौन है बेचुआ मारे है, पगलाई गया एकदम। देखा था बान्हे है अपने मेहरारू कहे में। कहाँ है, ओका बोलावा तो। अब का हम ओका बोलाई, वैसे हमार बोले के मन ना करता है, तू बोलावा। कहो बेचू, बेचू। बेचत होई अंदर ना। का प्रधान? ये कहती आओ पहले। देखा प्रधान, वो कहती हम ना, अब बताए देते ही। काहे? अब वैसे का हमार झगड़ा भा तो उनके दुआरे हम न जाब, नहीं यही है कहती। का करे, ये का बांध दे है यहाँ फिर? अरे जाना आए ना पावा, हमें बरे बानी ना, कबाड़ बांध के हमरे दुआरे कह देती, मोहारे के सामने। ऐसा लागत है अब कबाड़वा की जाए ना, का हुआ थी, पूरा थाम ले बांध दे हैं यहाँ। अरे बाहर से न पाई है। अब के समझावे तो का, का चाहत हा तू, पहले ही बतावत बता। ये निपोरा हटाए देना, एक हम तोड़ ताड़ के फेंक देब सब। अरे हम तोहका तोड़ डाउ, बताए देत ही। शांत रहा, एक काम करे का उखाड़ा पहले। प्रधान देखा, न्याय करे, सोच समझ करे, समझे के ना। हम दुई भाई कबो इकट्ठा हो जाब, अब बीच में तीत हो जाबे तू, तो कबे प्रधानी लड़ाई है, बताए देत ही। छोट भाई हैं, लिहाज करता है ना, हमें मार ओर देब ना, तो ये गाँव वाले कहिए छोट बड़को भाई बा, छोटको मार देहिस। नहीं देखा, मार पीट जिन करत जा। हम कहत ही दुइनो जने भाई भाई है, अच्छे से समझ ले, ई बांस ओंस बांधे कुछ न होए, जानता है कि नाय? तो का हम अपन देवाल उठवाए लेब। अरे हम कहत ही देवाल उठवाए का पउब्या यार। यही बिना यार पता नहीं घरों की चैन होत रहा। हम इबना गाँव छोड़ दे, हमका अपन खेते में बाबूस के हमका थोड़ के दे दे, बिस्सा हम अपन भी बना लेते ही। हम आग बना ले, नहु आए फाड़ येन बगल के चुरै लागेन भाई। का करे आग बनवाया भाई? अरे प्रधान कब्जा कर लेते हैं, हम अपन ही बनवा ले। जिंदगी में जैसे गीस का हुआ हमारे पीछे पड़ गया है एकदम यार ये। एक काम करे का पहले उखाड़ा। अरे प्रधान उखड़े न बांसी, फिर इनका कह दे एक कबाड़ हमरे दुआर मोहारे न करा करे। ओनहु न करा करे बाहर के, ठीक बात ना, ओनहु करा थी तो हम करी थी। एक बात सुनत जा, देखा, तू दुई जने समझ लेवा करा, इनका दुई जने के बीच में जिन लावा करा। जब ये दुई जने आ जाइए ना, तोहार दुई जने के सुनी ना जाए। अरे यार, नहीं दुने तो घरे के अंपायर यही, जौन हमका सब खेलावत यहाँ, और हम सब बैटिंग करत ही। तो जब जानत हा, तो फिर काहे खेलत हा? अरे तो का करी, उनका समझावा, हम तो समझते ही। ओनहीं यहाँ का होत है, ओनहीं के बात बिरई पाइ जैसे सूँघ लेते हैं, हम नाहीं। तू ई बतावा यार बेचू। हाँ। थोड़ा फाड़ा दिमाग लगावा कि तू दुइ जने भाई भाई है, हैं? हाँ। सब दिन एक साथे खेल्या, खाया, उठ्या, बैठ्या है। हाँ। अरे यार, साथे दुइयो नंबर जात रहे, ना रहे तो। अरे यार, दुइ नंबर जात रहा होबे, हाथों पहुँचावत रहा होबे। हाँ। हाँ, तो हमका समझावे द्या। हम कहत ही तू दुइ जने भाई भाई है। हाँ। और ये दुइ जनी जौन आटे बियाह कइ के आए हैं अंते से, हैं? इनके दुइ जने के कहे में तुसे जौन आपस में फूटन डाल लेबे, अच्छी बात यह है? अरे फूटा ना यार, खूंटा डाल दे यहाँ, देखा तो है। हम कहत ही यार, बोला ना, समझावत ही ना, ना तो हमका केथा बिना बोलउबे भैया फिर। देखा था, प्रधान ओनही कइती बाटेन, ओनही बोलाए के लाए बाटेन, तो ओनही तरफदारी करिहें, तोका समझउबे करिहें बस। अरे ला, तोहरी तरफ आ जात ही बस, अब खुश ही है। ना, प्रधान सही कह दिए हैं, हम सब मान ले एक घरे, तू सब तो अलग अलग घरे से आया है, हमका दुइ भाई का अलग कर दिया है। हाँ, अब वही बात एकदम पॉइंट वाली करे, यही बात पे एक बांस उखाड़ ले। ठीक है प्रधान, उखाड़ ले। कैसे उखाड़ लेबे? काहे का? का भा, उखाड़ लेब तो? ऐसे ना होया, तोका तो घरे रहे के ना, रात घरे हम रही थे, अब बाहर के कह देते हमरे कहती। इनका समझाओ प्रधान, भैंसी के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, वह नहीं याद है इनके। का हो बेचू? हाँ? मेहरारू तो है। हाँ। तू ना समझाए पाए इतना दिन में, तो हम समझाए देब यार। हम इनका ना समझाए पाए थे, हमका खुदे समझावा थी प्रधान। हाँ, तो यह तो कमी नहीं है ना पूरा, यह कमी है इनके, जौन घर बिगड़ता है। हम तो कहा भाई बांस उखाड़ ले। चला, ठीक है। एका उखाड़ देते ही लगते ना फिर। हाँ, उखाड़ ले। उखाड़ा होएगा। उखाड़ देते ही हमने। हाँ, तो गाड़े है, उखाड़ ले, सही है। और कौनो दिक्कत? और कौन दिक्कत? अब जौन दिक्कत होए बतावा जाए। चला ठीक है, फिर चली हम। ठीक है, जा। अब गलती ना करत जाया। चला। बांस खोलत बाटे। हाँ। याद रखे रहा। चला, उनका संग मैटर, हमका तो का करे के है।